दोनों जने घर चलावत हो, सरकार नाहीं चलावत हो। सरकार नाहीं चलाई त सरकार से बड़ा होत है घर चलाई, ठीक है? हाँ, तो उनहूँ क चलावे का आवत है घर। नाहीं तो ये ना चलाए पइहैं, हमसे ऊपर के कब्बो नाहीं चले, ना आज चलिहैं। अच्छा। अब तू नाहीं बोल जात है, गूंगा है। ठीक है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? मने अन्हरा है, निचवा नाहीं धइ पावत है। पिसाए लाइन भाभी आटा। अरे तो पिसाय लायो, एहसान नाहीं करे हो, ठीक है? और जाओ खेते में पानी चलावे के मोटर लइ लियो, फरुआ उरुआ लइ लियो, जाओ चलाई दियो। और देखो केहू खेते में पानी गए तो तुका तोहरे भैया से कहि के ना बहुत पिटवाई देब तुहैं हम। थोड़ा का आराम कर ली। आराम आराम नाहीं करे के है, ठीक है? जाओ का पहले सींच के आओ खेत, वह सुखाई जात हो का नाहीं देखात बा। का जैसे हमरे ऊपर एहसान कर दिए है, हियाँ आओ। का भा भाभी? मने पाइप वाइप नाहीं लेबो, वैसे जात है? पाइप ले लो पहले, का लेके जाओ अंदर धइ के आओ, आराम करिहैं। अबे साले। तनी भर आराम ना करे दिए थे। अरे सुनी था भनभनात हो, आए का? चलो। चल। रुको जरा, सबर करो। का मुदीर, चल देव खेते? हाँ, जाई थे पानी चलावे यार। सार तू वही लायक है भाई, भौजाई गुलामी करबो तो वही लायक तू रहबो, ठीक है ना? कत्थू लायक ना रहबो। तो का करी बताओ? करो ना, चला जाओ सार, ठीक है ना? दुइ पैसा कमाबो तो तोहरो नाव होई घर में। नाही भैया, हमार कहते ना जाओ, जाने मरिहैं। हाँ, तो घर कमवा के करी, चला जाबो तो, वो तो देखत है वह। तब का करी यार, घरे हम तो देखही परी। हाँ, कमाबे धमाबे नहीं तो तोर शादी कैसे हुई है? तुहूँ हाँ, छोड़ो जाए दो शादी ब्याह, अभी कहाँ शादी करे के है? जा मरो, हमें का करे के है सार? अबे साले। एको जुआ नाहीं, तब से हेरी थे, ये बरवा पाक है, ये हुए खजुआत है। तो बरवा उखारत हो कि हेरत हो सही से? तो बहरबो नाहीं करब, तू ई मेर कहबो तो। हाँ, डाई वाई लगवाई लियो। लाल मेहंदी लगवाई। लाल मेहंदी लगवाई हूँ। का करत ही भाभी? कुछ नाहीं भैया, जुआ हेरत रहे। का हाल चाल है? भाभी का देवर जी आइगे। कहाँ रहे हो सत्यारे, घूमत हो आजकल? आए ना मुदीर का हेरे। मुदीर सत्यार ना है तोहरे खातिर भैया। तब कहाँ गए? खेते में गए हैं, पानी चलाए हैं। आए ना वहाँ फरुहा मांगे। कहाँ रे फरुहवा? वहीं लेके गए है। जा ले लो वहीं जा। ठीक है, ठीक। अब फालतू में यहाँ का लेके कहूँ जाए ना। ठीक है। देखिस रे? का होई गा? ये सार फरुहा मांगे ना और हम मैच के चक्कर में आवा रहा। अच्छा। अब खेतवा में यहाँ गवा है। हाँ। मुदिरवा के यहाँ अपने दोनों जन के बारे में यहाँ खूब चढ़ाई। हाँ, हाँ, सही कहत हो। हमें जाए परी एकरे पिछवे, नाहीं तो मामला गड़बड़ होइ जाई। तू जाओ घर में, हम जाए थे खेते में यहाँ आए। हाँ, ठीक है। अब अगर कहूँ चढ़ावत मिल गया सार तो लतिया के मारब वहीं। ठीक है, ठीक। लइटिया चला गया यार, अब पूरा खेतवा कैसे हुई? भाभी कहीं ना पूरा खेतवा सींच के आयो। अब कहूँ भैया चढ़ाई दिए तो का हो मुदीर, ऐसी का करत हो यार? पानी चलाई थे यार। आओ चली मैच खेले। नाही, मैच खेले ना जाब भैया, हमार मरबे करिहैं। बा यार, तू नहीं डरात हो, पता नहीं का झूठा। आओ चलबो। नाही, हम ना जाब, तू जाओ, लइटिया गए है वैसे, अब इहे बोलिहैं यार, तू आओ रहा बकवास कर। एक ठो सलाह बताई यार तुम्हें। का? कइले बियाह। नाही यार। जब होत है तब तहिका छोटे में जोड़त है, कम से कम बड़ा में तो जोड़ा जाबो। के हमें केहू डेराई थे यार? हरामखोर, हमें पता रहा तू सार हमरे भैया के यहाँ बर्बादे करे में लाग हो। निकल सारे, निकल। जाई थे। का कहत रहा रे? कुछो ना भैया। शादी करबो, शादी करबो सार तू? कुछो ना, ऐसे वो कहा रहा झूठ है। हरामखोर मैच खेले के बात कर रहा है। आ रहा, कह रहा चलो मैच खेले। खेतवा बेगर सींचे, अब कहूँ गोड़वा उठाए के चला गयो ना, तो फरुआ से गोड़वा काटब तहार। तो सींचे थे, लइटिया चला गए रहा। लइटिया चला गए रहा। थोड़ा जल्दी आए चाहत रहा, टाइम से ना पहुँचबो तो लाइट चला जाई। ठीक है, जाओ, आई तो हम सींच के आए। हरामखोर, अपने मन के कहूँ चले ना, कोशिश किहो तो बहुत बुरा होए का, समझ लियो बात के यहाँ। ठीक है, ठीक, ना चलो। अब भौजाई तोर का कहत रही रे? ते नल से पानी चला के ना पियत ही सपना? कुछो ना लेके आए ना, पिसना पिसाए के, तो हम कहन पानी दे दो गिलास। पानी दे दे सार, हुआँ हर जोत के आए रहा, पिसना पिसाए के आए रहा, तो पियलत ना आई हो दुइ चार थरिया रोज। ठीक है, ठीक, हम पी लेब अपने। हाँ, अब एका खेत सींच के तब्बे घरे आयो। हाँ, ठीक। का करत ही हो हियाँ बैठ के तू? अरे बैठ गए नहीं, हवा लागत रहा। तुमका कहन ना घर मा बैठो। गर्मी लागत रहा अंदरवा। खेतवा कहाँ चला गए ना समय से। अच्छा, अच्छा, सींच गए? भाई, कहाँ सींच गा? वही चढ़ावत रहा चार चौरवा पहुँच के मुदिरवा का। अच्छा। ये तो बड़ हरामी है सार। अब कहत रहा कि शादी बियाह कइ दियो। अच्छा। हाँ। अब बताओ, मुदीर के अगर शादी बियाह हम कइ दिहन, हाँ। तो मुदीर हमरे सबके बस मा रहिहैं, अपने मेहरारू के बस मा होइ जइहैं, जौन ओके मेहरारू कही वो करी मुदिरवा। अरे चलो ठीक है, तू टेंशन ना लियो, ठीक है? मुदीर अभी हइन अकेले, देखो खाना पानी हमहीं क बनावे के परत है, और सदिया ब्याह कइ देबो तो उ अंदरवा काम करी, उ लड़का हुआ बहरे काम करत है, तो आराम मिल जाए एकदम बढ़िया से। सही कहत हू तू हो। और ना वो के पूछ उछ लियो पहले करिहैं कि नाई करिहैं। मुदीर? हाँ। ओकरे आए से अगर तू का सुख है ना, वो ना करिहैं तब्बो जबरदस्ती करवाए सदिया। हाँ, करवाई दियो। ठीक है? हाँ, ठीक है। और तू परेशान तनको ना हो, जब ओकर मेहररुआ आइ जाई तो जैसे ओकरे हुकुम चलावत हो ना मुदिरवा पहिया, हाँ। वैसे उहू कहिया सुई के नोक पहिया नचाए रहो। हाँ, ठीक है, ठीक। ठीक है? हाँ। अब हियाँ ना बैठो ज्यादा टाइम तक भाई, चलो अंदर लेटा बैठा जाए। ठीक है। आओ। सबर करो। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ए, हमरे मुड़वा ना बैठो, जाओ ये अपने भैया के मुड़वा बैठो। तो का भा भाभी, घमा मकिया है तो बैठ गए। हाँ, तो जाओ वहीं बैठो। जहाँ है, जहाँ बैठ जइहैं। आइ गए मुदीर? हाँ भैया, पूरा खेतवा सींच उठा। अच्छा, अच्छा। सुबेरवा चार्जरवा बात करत रहा तोरे शादी ब्याह के बारे में, कहूँ लड़की वड़की देखे का? हम नाहीं जानित, कहत तो रहा कुछ। यकै मतलब कहूँ ना कहूँ देखे होई। जैसे सदिया तहार करवाई दी तो कइ लेबो? अब तोहरे सबका जैसा अच्छा लागी बस करवाओ, का कही? नाही भैया, हमरे सबका तो अच्छा ही लागत है तहार शादी ब्याह होइ जाए, नहीं तो आदमी कहिहैं कि आपन बड़का भैया सदिया किहा है, छोटके भैया कहिहैं रड़ुआ रखे है। ठीक है, तो हमार कर्तव्य है कि तहार शादी ब्याह करवाई दी, तू हंसी खुशी से जिंदगी काटो। हम मिले ली थे चार्जरवा से। ठीक है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? का हो चार्जर? ठीक है, और भाई? सब बढ़िया है। ये बताओ, खेतवा में यहाँ गए रहा, ज्ञान पेले रहे मुदिरवा से। हाँ तो? तो कहूँ लड़की वड़की देखे हो का करती? देखे हन, हमरे रिश्तेदार एक जने करा चाहत है। अच्छा, अच्छा, तो करवाए ना देते, कौन कमी है हमरे यहाँ भैया? हाँ, सही तो कहत है यार, लड़कियो सही और लड़को सही है। हाँ, तो जोड़ा जोड़ी अगर ठीक ठाक बैठे तो आपन कइ लिए। हाँ, तब देखाई सुनाई कहिया रखबो? कलिहे तू लइके आओ, घर के देख लिए, समझ में आवे तो आगे बात बढ़ावा जाए। ठीक, ठीक, तब कलिहे लइके हम आई थे। हाँ, लइके आओ घरे, हम इंतजाम करे दी थे सब। ठीक है। ठीक भैया, हाँ। घाम बड़ा तेज होए लाग भैया। का हाल है बाबूलाल भाई? बढ़िया, जय राम। जय राम। और का हाल? सब ठीक है, अपने बताओ। बढ़िया है। अरे, वो रिश्तों के बारे में कह रहे हो, करे के बियाह हुआ। हाँ, तो यार, करे के तो हइये है, कहूँ लेकिन देखी तब करी भाई। अब देखे ओखे न राखो, हम देखे न हमरे गाँव में है ना, और लड़को बढ़िया, ओकर भइयो है, लेकिन अम्मा पप्पा ना है। लड़का ठीक ठाक है? हाँ, ठीक ठाक है, घरो बढ़िया बना है, खेती बाड़ी है, खेती बाड़ी अपना संभारत है लड़कवा। दारू शराब तो ना ना, ये कुल कुछ ना है। अच्छा। तो देखे को तो चलो। अब भैया आज तो ना जाए पाए। हाँ। ठीक है, ना हो तो काल रखो। ठीक, ठीक। और तो का? मने और कोई घर मा ना है ना? ना, भैया, भाभी और अपना बस, तीन जने। ठीक है, कौनो दिक्कत ना है, लड़का ठीक चाही भैया, सरियारी खोज चाही कि जौन कमाए खवा ले जाए, ठीक है? ठीक है, तब और का, चली थे हम। भैया। हाँ भैया। जौन कुछ है, इहे कुल है हमरे, ठीक है? कौनो दिक्कत ना है भैया, ठीक ठाक घर द्वार बना है, ठीक है, सब कुछ देखेन ठीक ठाक है, लड़का भी ठीक ठाक है भैया। हाँ। ठीक है, अब आप ये बताओ कब तक करबो सदिया? अब आपके ऊपर है, जब कहा हम तो तैयार है, हम शादी ब्याह करे करती भाई। तो ना हुआ अगले महीने में कइ लियो। कइ लियो, कौन दिक्कत है? ठीक रही हो? ठीक है, तो कौनो दिक्कत ना है भैया, चलित है, हमहू बर व्यवस्था करित है। हाँ, बर व्यवस्था कइ लियो, हमहू सोचित है जल्दी होइ जाए। आए दिन मेहरारू के हमरे तबीयत खराब रहत है, आपन दुई कौर बनाए के दें तो खावा जाए। अरे भैया, आप घरे रहिहैं तो बनइहैं खवइहैं ना, और का करी? हाँ, घर के काम काज करे खातिर आदमी शादी ब्याह करत है ना, हर चीज जानत हो, परिवार चलावे के लिए का करे परत। तो भैया देख सुन लियो एक बाजी, फिर लड़का कहिहैं बादी में यहाँ झिकझिक बाजी ना हो कि लड़का हमें नाहीं पास है। कौनो दिक्कत ना है भैया, लड़का हमें पसंद है। ठीक है? तब आओ, चलो आओ का भैया। ठीक है, ठीक। चलो ठीक है, नमस्कार। चलिए तो भैया। अरे तो चलो अब्बे आए, आए चार्जर। ठीक, ठीक। मुदीर, तहार ब्याह शादी लाग गा है, ऐच मैच खेले ना जाए आज से। ठीक है भैया। ठीक है, और इत्मीनान से घर कुरिया देखो, शादी ब्याह होइ जे अपने मेहरारू लड़कियन के यहाँ देखो भालो। हाँ, ठीक। जाओ देखो और काम धंधा, और बाकी हम गाँव में यहाँ जाई, कुछ काम है थोड़े। ठीक। रुको जरा, सबर करो। जा महारानी सौते ही है, ए! अरे का बा, जगाई दियो? मने तू दिना भर सोइबे करबू, बहारे टारे क परा बाटे, खाना पानी भी नाहीं बनी का? तुहू बहारो तो हमहू बहारो। हम बड़ी चोड़ी हन तो तू हमसे जबानबाजी करबू? एक चक्कर ना, हम 10 चक्कर जबान लड़ाई। लड़ाईबू तू? हाँ, लड़ाई। आज तक होई गया है ना, वो हमसे कहियो जबान ना लड़ाए ना भैया, इतना बोल बोल दिया तने, लेकिन कुछ कहिस नाहीं है। अरे हमरे में बौड़हा रहे। बौड़हा रहे? तब आके जो तोहरे सबके बात सुनत रहे। तू ही आयो तो ओका सिखायो है, अब बौड़हा है उ। हाँ, सिखाए, जोन करे खुद जोन करे। अब चलो बताइत है। हाँ, जा बताई दे। सदिया से पहले मैं गुलाम बना रहे भाई भौजाई का, हम गुलाम तोहरे सबके ना बन पाई। आओ तो बताई थे उनसे हम। का भा, का बड़बड़ा रहे? जे तोहार भौजाई है। का भा उन्हें? का से ला बिछौना प खाना पानी दियो। अरे तो का भा, दे देबो भाई, घर के मनई हुए। गुलामी हम ना कर पाई। अबे साले। घर के मनई का खाना पानी दिए से ओका गुलामी कहा थे? तू कर रहा पहले, लेकिन अब तुहका नाहीं करे के है। अब तू घर में बकवास करबो है? घर में बकवास ना करबा, आधा काम करा, आधा हम करबे। ना, ठीक है, जैसे को तैसा मिले, बढ़िया। तब मैं खाना वाना खाए के पहिना तो खाना वाना हम बनाई दिए बनाए। ठीक है, दिक्कत ना है। जब ये मेरी बात है, तुम्हें परेशानी होत है तो हम कह दे, बनाओ तो खाओ, ना तो भाड़ में जाओ। हाँ, बता दी होन है। हाँ, ठीक है, दिक्कत ना है, चलो भाग जाओ घर में। ठीक है। है। का हुई रे? तू ही मोबाइल देखो, घर में कुछ हुआ था, तोहरे नाय देखात है। का हुआ था घर में, हमें नाय देखात है, बतइबे तब तो जान पाई। वो जौन है महारानी एक जने घरा में, और न कुछ बोल दो तो जबानबाजी करत ही। तो झोंटवा पकड़ के मारियो नाय ओका? मारन तो नाय है। चल हम पूछी तो काहे जबानबाजी करत ही। रुको जरा, सबर करो। बैठो। ए मुदीर, मुदीर, यहाँ आओ। बे कौन है बे? का बा भैया? तोर मेहरारू इतना बढ़ गई कि तोरे भौजी से जबानबाजी करत ही रे। ये में जबान लड़ावे वाला कोनो बतिये ना है भैया। ई का हुआ? आधा काम वो करा, आधा हम करी। वह एक्को काम ना करिए, तहार ब्याह शादी नाहीं भइल रहा तब एक तुनका तुरते नाहीं रहे, अब तुरिहैं। तो हम वो ना कह पाब, जे बनाए जे खाई, ना तो भूखे मरो चारों जने। ई कैसे के कतरनी का जबान चलत है रे? का कही, कुछ कही नहीं भाभी, तो वह दोहरियावत ही, का करी हम? साले नियम कानून ने बतायो ना रहा कि कायदा कानून से चला कराए। तो अभी तक कोनो कमी पायो रहा, आज कुछ बोली नहीं तब बोला थी। देखो अब इनहू पहले जबानबाजी नहीं करत रही है, अगर कुछ बोल दिया रहे तो दोहरिया कुछ कहत नहीं रहे। अपने मेहरारू के यहाँ समझाए दियो कि हियाँ खाली दुइ जन के सरकार चलत है, भैया और भाभी के। समझ में आवा? दोनों जने घर चलावत हो, सरकार नाहीं चलावत हो। सरकार नाहीं चलाई तो सरकार से बड़ा होत है घर चलाई, ठीक है? हाँ, तो अनहुक चलावे का आवत है घर। नाहीं तो ये ना चलाए पाई, हमसे ऊपर के कब्बो नाहीं चले है, ना आज चलिहैं। अब तू नाहीं बोल जात है, गूंगा है अब। हाँ, सही तो कहा थी भाभी, कहीं नहीं तो कहीं। अरे, तू अपने भाभी के ऊपर शक करत हो, दिमाग खराब है तहार। हाँ, करी थे। देखा थी ना, इस कहना कि ब्याह शादी के ना करवाओ। देखी थे कैसा रंग बदलत है। रंग ना बदलित है। सदिया से पहले तोहरो दोनों जने हम खेतवा में मारे डार रहे दिनों रात, जाने। अब जब वो बोलत ही तो बुरा लगा। अरे, एहसान नाहीं करत रहे हो, अपन काम धंधा कर रहे, हिस्सा हसिया ना लेबो। तो वह एहसान कोनो करत हिन? वह काहे एहसान करे? हाँ, तो इन्हें एहसान नाहीं करत रहे। तू करो काम धंधा और बैठ के खइहैं खाली आराम से। तो हम ना कह पाए, वो नहीं कराए। देखा तो क्या टपर टपर बोलत। चुप रहो। मुदीर सुन लिया, जौन 4-5 बीघा हम अपने पैसा के लिखवाए हैं ना, एक चवन्नी ना दिया तू का। तो तू अब खेते बारी धमकी देबो? बिल्कुल धमकी दिया। ऐसन कुछो ना है, उ दुनिया गवाह, ठीक है, जौन बाप दादे के रहता है, वो भाई भाई लेत है। अरे बाप दादन तो तू लेबे करबो, जौन हम अपने रुपयवा से ना लिखवाए हैं, वका कुछ ना दिया। कुछो ऐसन ना है, जानो, दिना भर हम मर रहे हैं, हमारा हिस्सा नहीं होता है। हिस्सा उस्सा ले कुछ नहीं पे, वरना समझाई दियो, ठीक है? अरे ले ले हिस्सा, देखी थे, ले ले हिस्सा। बात नहीं करे लाग है अब। बे कौन है बे? भाभी का? ठीक है हाल चाल। पाइप दे दो। पाइप हमरे ना है। ये का धरा है, तक ले दे ना दे। दिमाग ना सनकाओ, जा बड़का ही बहरा मांग लो। तो गुस्सात का हुआ हमरे? पहले से दिमाग खराब है और दिमाग ना खराब करो। ठीक है, जाए थे ना। ला, हम झड़ुआ लगा ली थन, जाओ खाना बना लियो। और तू का करबो? हम का करबे? हाँ, जाओ खाना बना लो, हम बहारी थे। घर का काम करत बहुत अच्छा लग रहा, जाओ करो। तू बहुत जबानबाजी करे लागी है, हाँ? का है भाभी, काहे वका बरवा पकड़े ओकर? बरवा पकड़े, हम बहारी थे तो कहा थे, "ला हम बहार दी, तू जाओ खाना बनाई दियो।" तो कह दी रहा तो का भय? कह दिए रही तो का भय? ए, औकात मा, औकात मा बोले, हमरे मेहरारू के यहाँ तू तड़ापा से बात करत हो। उनके लागत दिमकवा चढ़ा है, ठीक है? उनके दिमकवा ना चढ़ा, तहार दिमकवा चढ़ा है हो। ओकर बार पकड़ के मार रही, ठीक है? गलत करिए, मारी जइहैं। कुछ ना, ऐसन कुछ ना है, मारे। मार रे मार, जौन हुई तो हम देख लिया। ऐसे कैसे मरिए? ठीक है, ज्यादा बकवास ना चल पाई घर मा। तू जबानबाजी बहुत करे लाग्यो है। पूरे झगड़ा का जर ये नहीं हुआ, ठीक है? वही का हुए रे? तो ये कौन अरुहा वाला कौन हुए? तो ऊ हमसे छोट है, अरुआई दिहन तो का होई गए? तो काहे अरुहाओ? काहे अरुहाओ? तुहे जौन देखाए तू करो, जौन ओका देखाए तो तू ही चलो बनाए ढारो। हम कैसे बनाए ढारी? हम दोनों जनी बनाओ, दोनों जन सबे खावा जा, का भाई? का भाई? तो दोनों जनी काम ना करिहे, तुहका पहलन बताए गए रहा, ठीक है? वो ना करी, गुलाम ना हो घर भर। काहे ना करी? अगर तुम्हें ज्यादा वो है ना तो भाभी कह दियो अलगे बनाओ खाए। हाँ ठीक है, अब तू बनाओ खाओ, ठीक है? हाँ, तो बनाए खाए ले। जानो, जब हमरे दोनों जन का करे के तो हमरे दोनों जन कह के खाए ले, का भाई? हाँ ठीक है, जाओ खाओ, एकदम गुलाम होई गए है। अरे मरे दे सारन, कहे एक एक रुपया खरती तरसी, हमरे सब रोज होटल जाए खावा जाए। हाँ, हाँ, जाओ, जाओ, होटल में खाओ, दिक्कत ना है, बांट लियो, ठीक है? चलो, इनके मुँहे ना लागो अब। भाग जाओ।